जा बिटिया, जा अपने घरे, आजादी से रहबू। काहे माई, अबे हमारी उमर पढ़े लिखे के बा, तू इतने जल्दी शादी कइ देत हऊ। हे बिटिया, पढ़े लिखे का मतलब बा? पढ़बू लिखबू तबो अच्छा घर दुआर मिले, ना पढ़बू लिखबू तबो तोहार अच्छा घर दुआर हेर दे। पढ़त लिखत मनई बढ़िया घर दुआर, बढ़िया बर मिले बिने ना। तोहार घर दुआर बढ़िया बाटे, तोहार दुल्हवा बढ़िया बा। और चला तू आराम से मौज करा। हे देखा बिटिया, तू छपटिया जिन, चार तल्ला घर बाटे जानू, नीचे ऊपर एकदम लहरत बाटे, नौकर चौकर लागन, रानी बैठ बैठ। माई, हमार उमरिया केतना बा? अरे बिटिया, 16 साल के उमर बा, बियाह देब, दोग देब, तेंग देब, तब तक होइ जाबू 18-19 साल के। हमार बियाह 11 साल के उमर में होइ रहा। चला मौज करबू जानू। ए दुलहिन, ला खाइ ले। कैसन रोवत हऊ तू? हे दीदी, हमार पढ़े लिखे के उमर रहा, हमार माई जल्दी से बियाह कइ दिहिन। हम दीदी ना अपने क्लास में बहुत तेज रहे, मास्टर कहा ई बिटिया पढ़े त आईएएस पीसीएस बन जाए। तब का कहे के मतलब है दुलहिन? हम समझे ना आए। दीदी, हमार मतलब ये हौ, ये हम पढ़े चाहित है, पढ़ सकित है, कौनो रोक टोक त ना बा? ए दुलहिन, जब तू पढ़े लिखे में तेज हऊ, तोहर पढ़े के मन बा, त हम तोहर सहायता करब। चला तू पढ़ा। ठीक हौ दीदी, हम ये चाहतो रहे, भगवान हमें तोरे जैसन जेठानी भेटाए देहन। हम तो तोरे जैसन जेठानी पाइ के धन्य होइ गए। अब जिन रोवा, तू नाश्ता करा, हम तोहर पढ़ाई। ठीक हौ दीदी, तू जा, हम कइ ले। देखा, एक्खे हमार माई हन, पढ़ाई के उमर रही त बियाह कइ दीन हमार। और एक्खे हमार जेठान है, एक कहत हन तू पढ़ा, हम सहारा देब तहार। हमरे ना जेठान भगवान सबके दें। ए दुलहिन, यहाँ आवा। का है अम्मा? जानत हऊ, काल नई नई दुलहिन बई आएब घरे में। हाँ, हाँ। त ओके कुल नियम कानून कायदा ओके सिखाए बताए दे। चला ठीक हौ अम्मा, हम कुल बताई देबै। ओके किचन में देखाई दे कि किचन में सर सामान कहाँ बाटे, दाल, नून, तेल, मसाला, चाउर, दाल, पिसान, हर चीज ओके देखाई बताई दे। हे अम्मा, इतना दिन से हम आए है, हमें तोहें कुछ समझावे के ना बा, हम उन्हें कुल बताई देबै। हाँ, नहानी देखाई दे, कहाँ नहाई जात बा, कहाँ माज जात बा, कहाँ और काम कई जात बा, कुल ओके देखाई बताई दे। जानत हऊ, गरीबे के घरे के लड़की हो गई है, इंडक्शन न देखे होए, न जलावे जानत होए, गैस न देखे होए, न जलावे जानत होए, कुकर न बंद करे खोले जानत होए, ओके कुल सिखाए बताए दे, जहिया उ ट्रेंड होई जाए, आपन कुल करे धरे, तोहार जिउ छूट जाए। हे अम्मा, हम कुल समझा देब, कुल देखाई देब उन्हें, अपन करिहें अच्छे से। हाँ, जा। हमार छोटका बेटवा, हमार बड़की पतोह केतना निक खाना बनवाई, हरदम खुचुर काढ़े रहे, हरदम नेफा निकारे रहे, हे ही ना निक बा, हेमा नून ज्यादा बा, हेमा तेल कम बा। अरे बाप रे बाप, अब उनकर नानी आइ गए हैं, अब चाहे खुचुर काढ़े, चाहे निक के खाए, चाहे बेकार के खाए, अब केहू कहइ वाला ना आइबे ना। अब देखित केतना निक बनवत हिन उनकर माई। बूढ़ा जेतना काम बताए हइन ओके करे बिना के, एको ओके समझाइब उमझाइब नहीं, चलत है ओकर पढ़े के मन बा त ओके कापी किताब दइ देब, अच्छे से अपन तैयारी करे। सारा काम धंधा हम करब, ओके ना कराई देब। छोटका, तोहर पढ़े के मन बा ना, ला पढ़ा अपन बुक ला। छोटका, काहे ना लिया के देब? एक है जेठान के फर्ज होत है, बहिन समान होत ही। बहिन जहाँ फंसाए, ओकर हेल्प करे। मेहनत से पढ़ा, भगवान करे नौकरी पाई जाए। ठीक हो दीदी, भगवान करे तहार आशीर्वाद लग जाए। ठीक है छोटका, हम जात है काम करे, तू मन से अपन पढ़ा। ठीक हो दीदी। हम तो सोचे हमार जेठान बनतू है ने, लेकिन बेचारो हमें कापी किताब कुल लिया के दिन। आज से हम रोज सबेरे पढ़ब। The next day. सबेर होइ गए। बाप रे बाप। धाय जननी माता। चली, नईकी दुल्हनिया कुछ समझाई देई। सबेरे सबेरे देखी का करत है। किचन में ओके समझाई का बनवे करे के बा। का रे हे दुल्हनिया, तोके का काल समझाए रहे? का है अम्मा? तोके काल कहे रहे ना कि नईकी दुल्हनिया कुल समझाई दे, कही दे, देखाई बताई दे, आपन करे। तै आई गई यहाँ चूल्हा बर्तन करे, झाड़ू मारे। हे अम्मा, आज पहिला दिन रहा, हम कह लिया, हम ही कह ले, उन्हें काव करवाई। अच्छा, पहिला दिन आउ, पहिला दिन तो तोहरा रहा, देवर तोहर एक्कौ करम नाय बाकी लगाए रहा, यहाँ तक कि थरिया फेंक देहस, लोकाई देहस तोहरे ऊपर। हे अम्मा, रहत रहत करबै करिहें ना, कौन जरूरी बा इतना जल्दी? हाँ, तो आ गई हैं, कुल देखाई बताई देहे हउ, अब आपन करें। हाँ, हम कुल बताई देहे, उनके कुल समझे में आई बा। अच्छा, ई बताऊ का करत है? हे अम्मा, देखे त ना गए का करत है, अब जानी त ना, जाके देखा का करत। अच्छा, तै फेंक झाड़ू, हम जात है इनकारी ले आई थे, देखी का करत हैं। चल, जो, तहूँ आराम कर। छोड़ हट रे। हो देखा, या नानी मास्टराइन होत हईन। का रे, का लिखत है? शायरी ओरी लिखत है क्या? नाही अम्मा, तैयारी करत है, पढ़त है। कि कौनो चक्कर ओकर चलत है? का अम्मा, ऐसन काहे बोलत हो? काहे ना ऐसन बोलब? जिंदगी भर पढ़ाइए पढ़बू, हमरे बेटवा के धोखा उखा देवइया हऊ का तू? नाही अम्मा, ऐसन जिन कहा, हमार आईएएस पीसीएस बने मन कहत, हम पढ़त है मन से, हमार मन कहत पढ़ाई लिखाई करे। आईएएस पीसीएस हुई तोहर माई बाबू कराए होतेन। आई हऊ हमरे यहाँ आईएएस पीसीएस बनवाए। हो पतोह झाड़ू मारा, चल के झाड़ू मारा, फेंका कापी किताब। ठीक हौ अम्मा, चलत है। हाँ, ठीक हौ अम्मा, जिंदगी भर मास्टरइये करबू। हम मास्टराई तोहर देख ना सकत हई। चूल्हा बर्तन करा, झाड़ू पोछा करा, किचन में सब काम करा, और जे जहाँ रहे सबके खाना पानी दे। अब आइ गए ससुरे में, ई कुल अपनावा, अब पढ़ाई लिखाई छोड़ा। दुनिया के लड़की बाटिन या, ससुरे में आवत हिन, सोचत हिन हमें का करे बा सबेरे उठ के, और तू बाटो कापी खोल के लेके कपिल्ला बैठी हऊ। आउ हमारी कुल भावत नाई बाटे है तोहर सहूर। उठ के मनई किने जा, हम इतने कहब, अब ऐसन जिन करक तोहरे ऊपर हाथ उठावे के पड़ जाए, समझू? जात हई, अब ऐसे ज्यादा ना हम समझाई पाई। ठीक हो अम्मा, आवत है। बाप रे बाप, जेठान त इतनी निक मिलिन, लेकिन सास त बहुत खड़ूस मिली हइन। देखे गए रहन, खाली फूल चुआत रहन, बिटिया ऐसे बा, ऐसे बा। चला अब चली झाड़ू मार ली, नहीं ते का हाथ लगाए देही। अब कापी किताब धइ देत है, जात है। का रे हे, अबे तक नहीं नाई मानी झाड़ू मारत है। हे अम्मा, हम कहे आई गई हैं तबे बंद करब झाड़ू मारब। हाँ, झाड़ू मारब बंद कर। अब वो आवत हैं, झाड़ू मारी, पोछा मारी, सब कुछ करही, त ये अपन बाहरे अपन गोरू चौआ देख ले, और उनसे कह दिए खूब निक निक रोटी बने, खाना बने के धरे रही, हम जात है या सखड़ू माई बेराम हैं देखे। चला ठीक बा अम्मा। हाँ, और हाथ होथ बटावे वहाँ जिन जाओ साथ देवे। ठीक बा, ना जाब। हाँ, झाड़ू धइ देत हई, मारा आवे। हे दीदी, त झाड़ू का मार दे। हे छोटका, तू रहा दे, नई नई हऊ, तू झाड़ू का मारबू, तोहरे गर्दा माटी लग जाए। जाए तू रोटी पोइ ले, हम मार लेत हई झाड़ू। बाहरे जे देखे कहे कि नईकी दुल्हनी झाड़ू मारत है। अम्मा बिगड़ी तब? अम्मा ना बिगड़ी है, अम्मा से हम कह देबे कि नईकी ये मारे रही है। चलो जा तू, हम मार लेत हई। पढ़ाई के चक्कर में कब्बो देखे ना रोटी कैसे बनत है। अब अगर ना बनाइब त हमार बूढ़ा गई है न कह के हमें मरबो करही। इतनी खड़ूस तो वैसो मिली है हमें। अभी का काम करी, एक दिमाग लगाई। चलत है यूट्यूब पे देखब आटा कैसे सनात है। पहले 1 पाव आटा लें, उस आटे में थोड़ा थोड़ा पानी डाल करके आटे को अच्छी तरीके से मोड़ने का प्रयास करें। हाँ, फिर थोड़ा सा और पानी डालिए। देख लीजिए कितने अच्छे तरीके से आटा गूंथा जा रहा है। थोड़ा पानी और डाल दीजिए। हाँ, थोड़ा पानी और बढ़ाइए। पानी थोड़ा सा निकाल लीजिए। अरे। पानी क्योंकि ज्यादा हो रहा है। ये तो गील होई है, कैसे हम सानी अटवा? अब आ बूढ़ा आई तो और हमें चार बात सुनाई। हमार माई कमे उम्र में बियाह कइ दिन, हम कुछ जनते ही ना रहे। अब हमार चल हम मार गारी सुनी हम। बाप रे बाप, ये तो लपसी होई गया है। अम्मा ही चार बात सुनाई ही, अब कैसे ही बने? हे दीदी। का छोटका? हे ये अटवा देखा, हमार लपसी होई है, कैसे सही होए? अरे छोटका, ई तू का कह दू? जब ना आवत रहत, पहले बताई देहो तू, हमरे ना आवत, हम बनाई दिए होई। लेकिन मोबाइलिया में तो ऐसे बताए रहा, वैसे हम करे है। चला, एके हटाई दे, हम जात हई दूसरा आटा लाई, सान के पोई देत हई अम्मा का आवे से पहले। अम्मा, देखा दीदी हमार कितना नीक है। अम्मा से आवे से पहले रोटी बन जाए। का होत रे? ई का भा बा? आ? ई का बनाए है रे? हे अम्मा, रोटी बनवा जात रहे, अटवा गील होई गए। तो तई का करत है रे? कैसन तई ये आटा उटा लेके बैठी है? हे अम्मा, हम कहे अटवा गील हो गया, हम सान के बनाई दे। तू माई भैया हो, तू माई भैया हो, सहयोग करे। इनकर सहूर करतब न देखा। आज के रहत हई, बिहान ऐसे रहत रहत रह ले ही, सहूरे करतबे में इनके ना कुछ रहे। इन्हें राख के हम का करब? जब तोके हम देखा गई रहे, तो तोर माई इतना मीठ मीठ चुआवत रहीन, हमार बिटिया ई बनई लेत, ऊ बनई लेत, बर्गर, पिज्जा, चाट, चाउमीन, और घर में तो रोटी नहीं बनई पावत है। नहीं अम्मा, ना बनाए रहे कब्बो हम रोटी। नाई बनाए रहो, तब का तोहर माई चुआवत रही है कि हमरे बिटिया के चाहे जवन चाहे तवन बनवा ले, जैसे चाहे वैसे राख ले। इहे करतब देखावा बिना बियाह के रही हमरे घरे में। अब का करी अम्मा? अच्छा, इतने बड़े घरे में बियाह करेंगे, हमसे झूठ बोलत रहीन? ना सहूर रहा, साफ साफ बताई दे होतिन, हमरे बिटिया के ना सहूर करतब बा। कतौ अपने जोड़े पे ले जाए घर केहे होतिन, जे उनके जोड़ टक्कर के रहा होतइ। हमरे घर में कई के हमार सोर धोई दिहिन। आज तोहरे सहूर करतब ना, तोहर मांस चाटब, तोहर सूरत लेके चाटब का? तोके हम मने करी था हरदम बार बार कि ओकर सहयोग जिन कर, ओकरे लगे जिन रह, उ अपने मन से करे खाए, जौन बनवत बने बनाए, तई आवत ही एके दौड़ दौड़ हेल्प करे। भाग के चली जाओ न, दुई हाथ पहले तोहई के मारब। चला ठीक बा अम्मा, हट जा। हाँ। हे अम्मा, हम धीरे धीरे कुल सीख जाबे। अच्छा, धीरे धीरे इहाँ सिखाई आई हो, इहाँ पढ़ाई हम तोहई कि काम कई के रोटी पानी कई के हमन के खियाइबू, हम सिखाई भी ना तोहे लियाई है। इहे करतब सहूर करबू ना, बेटवा से कह छोड़वाई दे, हम राखब ना। नहीं अम्मा, ऐसन जिन करा। हाँ, इहाँ बुलुक्का जिन चुआवा, हम बुलुक्का तोहे चुआवे बिना ना लियाई है। करतब सहूर करबू त रहबू, नाहीं त जा। जानू कि नहीं? चली माई के लगे फोन लगाई दे, काऊ काऊ हमें दिन देखे के पड़त है, हमार इतने उम्र में बियाह कई दीन है। हेलो माई। हाँ बिटिया। हाँ, हमार इतने जल्दी शादी कर दू, या हमसे आटा बूढ़ा सनवावत है, हमरे साने नाहीं आवत, हम ढेर के पानी डाल के गील कर दिया। त का हम आटा आइके सानी देब का? का हमार त बियाहवा कई दू, हमार पढ़े के मन कहत रहा, हम पढ़ाई लिखाई होतू, इतने जल्दी बियाह कई दू, बूढ़ा हमार आज चार बात हमें सुनाइन है। चौथ भेज दा, हम आइब। आवे के नाव लेबू ना, गोड़वा काट के छटकाए देबै। तीन तल्ला घर बाटे, नीचे टाइल्स लाग बा, किचन नहानी इतना फर्स्ट क्लास बाटे, हर एक चीज की सुविधा बाटे। चौम मार के परी नाहीं रहतू, यहीं अबू मच्छर कटवावे माए। इतना नीक दमाद, इतना नीक घर दुआर हेर बियाह केहे है, तोहई यह लिया आवे बिना, वही चौम मार के परी रहो रानी बन के। जबान खोलू ना तो गोड़वा काट के छटकाई देब, बताई देत है, सहूर से रहू। ठीक है माई, हम कब्बो न जबान खोलब। हे कान पकड़त है, हम मर जाब तबो तोहरे लगे फोन न लगाई। हाँ, हम तो यही चाहत है, फोन तू जिन लगावा, चुप मार के वहीं परी रहा दबाई के। इतनी महंगाई बा, अपन के खर्चा बर्चा देखी, तू अइबू हमरे मुड़े पे खड़ा हो रहा भूजे। दमाद इतना रुपया वाला खुदई बा, हूँ चुम्मा चार समोसा जौन खाए खियाए के परी रहा। नैहरे में गोरू चराई के आई हऊ, कथक सहूर नाई बाटे। तू अब घरे में सक्सेस नाई हऊ, अब तू ही चला, ई तू ओथई में सक्सेस हऊ, ऊपर ही धरा, गोबर उठावा, कोयर नावा, पानी नावा, बस तू ही में सक्सेस हऊ। चला, ला ऊपर ही भरत है, ले जा, हाली हाली। का अम्मा, ये कुल हमसे करवाइबू? तब का, का करे ले आए बाटू, न करवाई? ज्यादा जिन भरू, हमरे दिक्कत हो। हाँ, हाँ, तोहरे दिक्कत हौ। आई हौ पहाड़ पे रहत हौ, दिक्कत होए त हम देख लेबै। ला पकड़ा, ले जा हाली हाली। ला, उठाई बे ना, उठाई ले। उठा के ले जा। इनके माई के ना हम बहरवा खटाई के भूसी उज्जर कई लेबै। आई हैं जौन पहाड़ा पढ़ के, आई हैं यहाँ इंग्लिश छाँटै। अरे, अबे त यही बाटी है। यह देखा, यह देखा, यह देखा, अमरूदे मुड़े धरे हैं निया, बझाए बाटी नी। मना कहा झोंक दे, बहराई जाए। तई गोड़वा हाली हाली चला जाता, नाई बान्हा बाटे। अरे अम्मा, गड़त बा। गड़त बाटे, भल बाइस गड़त बा। ले चला धरा, ला। अम्मा, 1 घंटा होइ गए ढोत ढोत, चल तू खाना खाई ले। भुखाई गया हो? हाँ, भूख लागल। हाँ, करतब कुछ ना, भूख बड़ी जल्दी लग जात है। तोरे भूख लगबे करे, जेकरे करतब रहत, ओकरे भूख जल्दी नाहीं लागत। ऐसे ढोत ढोत हम मर जाब तब तो। अच्छा, आयो मरई, मर जाबू, देख, अच्छी बात बा। हम तो ये चाहत है तू मर जा। ला पकड़ा, ले जा। ज्यादा जिन भरा अम्मा। ज्यादा जिन भरा। ले। अम्मा, ज्यादा जिन भरा। नहीं, नहीं, ज्यादा ना भरब, ले, ले जो। पकड़, ले जो। ये ने गोर के देख ले, रचकिया त सहूर न करतब के थाऊ के। The next day. कैसन आज अबे तक झाड़ू पोछा नाई भवा? हे बड़की, यहाँ आ। का है अम्मा? कैसन अबे झाड़ू पोछा नाई भवा बाटे? देखत है कुल घर दुआर गन्हात बा। ए अम्मा, हम बाहरे काम करत रहे, अब का जानी कैसे ना भवा, हम ना जानी। ना जानतू? नहीं। का करत बाटे छोटकी? अब का जानी का करत है, हम ना देखे। सही सही बताओ, का भा नाई, काहे करत है? ए अम्मा, उनकर तबीयत ना सही बा, तबे ना भवा झाड़ू पोछा बा। अच्छा, आइ गइन नानी, अब उनकर तबीयत खराब होए लाग, नखड़ौ लगावे लागिन। अब्बे हम चलत हई माई से मिली थे ना, बहुत नने सीख के आए हैं रे, नैहरे में है हम आई हैं कह के। बतावा, बेचारी इतनी नाजुक के बा, ओकर बियाह शादी होइए, तेकर का मतलब होइए कि ओकरे जांगर बाटे? अब ओकरे खेले खाए के ओकर उमर रहा है। अब वहाँ से ओके कहत है चला खटाए, हम सोचित है चली हमही हाथ ओकर बटाई ले, तवन हमही काहे के मारे डांटे लागत ही। ओ देखा, का रे, उठ, कैसन बा तक सोई है? अम्मा, हमार पूरा शरीरिया पिरात बाटे, तबे हम सोई रहे, पूरा हमार हाथ गोड़ बहुत पिरात बा। अच्छा, पहाड़ पे रहे का, तोहार हाथ गोड़ पिरात? अम्मा, कल हियाँ जौन उपरिया ढोवाए दो, हिंग नाते हमार कुल पिरात। हाँ, जहाँ रहू वहीं त पान कूचत रहू, कुर्सी लगाई के बैठी रहू, आउ हमरे घरे नए नोखे काम करत हऊ, तोहार देह पिरात, मूड़ पिरात। तेल ओल लगा, चल उठ, झाड़ू पोछा कर। तेलवा लगा दे तू अम्मा। का कहू, का कहू? तेल लगा दे हमरा। हाँ, हमार माई भाई हैं, इन्हें हम तेल लगाई देई। कम आवाज उठाऊ। चल उठ के दवाई, चल उठ, उठ के झाड़ू पोछा कर। चल उठ, अबे तक ना उठत है। चल जल्दी उठ, झाड़ू पोछा कर। अपने हाथे तेल ओल रगड़ ले हो तू। उपरी ढोई दे हैं यहाँ, तिनके नोखा लाग बा। चल अबे, चारों ओर गन्हात बा, देखत हऊ निक लागत बा। चल, चल काम कर। हे देखा। हे अम्मा, 15-16 साल क हमार अबे उमरिया हो, हमसे इतना काम ना जिन ल तू। अच्छा, हम उमरिया ना देखत। जब हमरे घरे क बहू तू हऊ, त हमें निक बेकार तोहार ना देखे के बा। हम काम कराइब, हमें काम से मतलब बाटे। हम तोहार उमर देखे लागब, त चलब हम अपने घरे में दुई रंग के काम करब। हे अम्मा, हमार हिम्मत ना लेत बा एकदम। ना हिम्मत ले, धइ के ढकेल देबै ना, तब हिम्मत लेवै लागे। ले झाड़ू पकड़ मार, झाड़ू मार के पोछा मार ना हो। हम जात है, आई त घर दुआर चारों ओर साफ रहे के चाहे। करे ऐसे हाथ चलाइ जात है, ऐसे ऐसे हाथ चलावा। भगवान जांगर देहेन, हाथ गोड़ देहे हैं, तनी फरहरे काम करा, ना तो ऐसे चौक देबै ना, निपुण पर जाबू, मुँह उहाँ फाट फूट जाए। ले पकड़। बतावा, हमार एतना तबीयत खराब बा, बूढ़ा के तनिको तरस ना बाटे, हमसे काम करवावत है न। ए छोटका, तू रहे त काम धंधा करे, तोहर तबीयत देखत है सही ना बाटे। ए अम्मा, तनकी यहाँ आवत है। का भा दुल्हनिया, का भा? ए अम्मा, छोटका के तबीयत ना सही बा, हम कहत है इनसे काम धंधा जिन करावा, इन्हें कतौ देखाई दे, तनकी इलाज कराई दे। होत का बा इनके? उल्टी उल्टी करत है और चक्कर आवत बा, देखत है ओते गिरिन, हम आके पकड़ ले जाना। चला ठीक बा, चला हो, चला तोहे देखाई दे। हाँ, लइया इलाज कराई दे अच्छे से। डॉक्टर साहेब, रिपोर्ट आई गई, तनकी बताई दें तबीयत कैसे बा हमरे पतोहिया के। दादी जी, खुशखबरी है, आप दादी बनने वाली हो। अच्छा, अच्छा डॉक्टर साहेब, हाँ, तब फिर तबीयत कैसे बा? इनकी उम्र कितनी है? इनकर उम्र डॉक्टर साहेब 16 साल है। हाँ, तो इसीलिए तो बच्चे का विकास बहुत कम हो रहा है, उसका धड़कन बन ही नहीं पा रहा। ले जाइए इन्हें, अच्छे तरीके से खान पान पे विशेष ध्यान दीजिए। अच्छा डॉक्टर साहेब, अच्छा ठीक है। इतनी नाजुक उम्र थी तो शादी करने की क्या जरूरत थी? माँ बनने लायक काबिल नहीं है अभी। अरे डॉक्टर साहेब, हमहू त रहे मेहररुआ ना, हमार 15 साल में लड़किया भा रहा। चला हम खान पान पे ध्यान देत है, अच्छे से लड़किया होबे करे। और एक बात सुनिए, इसके शरीर में ब्लड नहीं है। अरे डॉक्टर साहेब। हाँ, बहुत ही कमजोरी है, इसका स्वास्थ्य अच्छा रहेगा तो बच्चा अच्छा तैयार होगा। ठीक है डॉक्टर साहब, कैसे खुनवा बने तो? आप जाइए, ध्यान दीजिए, मैं इसकी गारंटी नहीं लूंगी। खान पान को विशेष ध्यान देना। ठीक है। दूध, अनार, चुकंदर सब कुछ देते रहना। ठीक है डॉक्टर साहब, तब जाई? हाँ जाइए, अपनी रिपोर्ट पकड़िए। चला, चला, अब हमही भोगै के बदा बाटै है। अब बिढ़ै के बैठी हौ। ई डॉक्टर ना है, फर्जी डिग्री ले ले बैठी हैं, कतौ कहीं खून कम बा, कतौ कहीं हेई भा बा, हाउ भा बा, धड़कन कमजोर बा। इन्हन के बात हम ना मानब। हमहू लड़किया पैदा केहे है, हम कुल जानित है। अरे दुलहिन, आजुस तू सारा काम धंधा किहू, इन्हें आराम करे के कहि दे, हैं? ठीक बा अम्मा। हाँ, हम जात हई, इन्हें अनार लेत आवत हई, चुकंदर लेत हई, खाए पिए, इनके खून बढ़ जाए। और डॉक्टर फाक्टर के बात मानत हम देश से विदाई होइ जाए हमार। हाला ले जा, अपन रिपोर्ट धरा। जात हई, सर सामान लेके आवत हई। गई रहे बजारे, दुलहिन हमरे प्रेग्नेंट हईन भैया, डॉक्टर बताए हन चुकंदर खियावा, अनार खियावा, मौसम्मी खियावा, कुल सर सामान लेके आई है। चलत हई दे देबै, कुल चीज खाए पिए, तनकी आराम करें, उन्हें होइ जाए आराम। अब नवा नवा जमाना चढ़ब, नई नई पतोह आई हैं। अरे बाप रे बाप, इतना सामान लिया है, ये इतना सामान होइ गया 1000 के। हे दुलहिन, यहाँ आवा हो। का अम्मा? देखा, तोहार तबीयत खराब बा, गई रहे बजारे, देखत हऊ सामाने में आग लाग बाटै है। 250 रुपया किलो सेब देत बाटै, 250 रुपया किलो अनार बाटै। जान लू कि 1-1 किलो ले में खटिया खड़ी होइ गई। खाली पैसवई देखात बा, सामान कुछ नाय देखात बा। अब तोहार तबीयत ना ठीक बा, डॉक्टराइन बोले बाटे सेवा तोहार करे के। और तुहैं आराम करे के बताए, तू आराम करा, इहे इतना सामान लिया है, 4-6 महीना खा नहा, जब तक तोहार लड़िका करेर न होइ जाए। जीव पर जाए लड़िका के, तब तोहार तबीयत सही होइ जाए। अब हम रोज आने ना जाब बजारे, इम समझ बूझ के खाऊ, जइ दिन खात बने। ले जा, इहिम जब तक लड़िका पैदा न होए, तब तक धीरे धीरे थोर थोर खात रहू। आ हमन के लड़िका घरे पैदा होइ जाए, कभउँ सुइन, कभउँ दवाई, और लड़िका भए के बाद पिसुआ ओछवानी दे बिना जर जात रहा। 100-200 केहू पिसुआ ओछवानी नाहीं देत रहा, ऊ जमाना रहा। अब तोहरे सबके नोखा लाग बा। लड़िका रच के शुरुआती भई, तब से दवाई चालू, सुई चोका, दवाई चलावा, अनार खियावा, पानी पियावा, हे नारियल के पानी पियावा। अरे मारा, अब एक लड़िका पैदा करे में एक नरी सूत लागत है। 9 महीना बाद। चला छोटका, तोहें हॉस्पिटल लेके चलत है। दीदी, बहुत जोर पिराता। हाँ, चला, हम चलत है न लियाइ के। चला छोटका, हाली हाली। ए अम्मा। का दुलहिन? हम कहत है इनके दर्द उठा बा, इन्हें लेके चला हॉस्पिटल। चला दुलहिन, चला, कुछ सर सामान ले लेहे हो तू हाथ झोलवा में। हे अम्मा, एम्बुलेंस बोलाइ दे तूने। अरे बहिनी, रोडवा पर चला, वही गाड़ी घोड़ा मिले, लियाइ के चलब। चला, अच्छा, हम लेके आवत है कपड़ो उपड़ो। चला आवा। ए अम्मा। का? पैदल लेके जात हऊ, कौनो दिक्कत होइ जाए तब? जा तू उनकर गड़िया कह तू भगेलू के। चला, गड़िया कह देई, अब वहीं 1000 रुपया ठोक देई, कहीं ई 2 किलोमीटर में कहीं के होइ गया, हम यहाँ माथल चली जाई डॉक्टरी तक पैदल आई। तब हे अम्मा, ऑटो ऑटो कह दे। ऑटो ऑटो कह दे। धरे है पैसा, तोहर भतार कमाई के देहे बा। इनकर हमार पिरात बहुत जोर। हाँ, इनकर भतार कमाई के देहे तब चला, जल्दी करा। हाँ, ले कैसे चलब, जवन करत बने करब। डॉक्टर साहेब, हमरे पतोहिए के भर्ती किहे हैं, नॉर्मल होइ जाए लड़कवा ना? अरे पगलान हो क्या तुम? नॉर्मल डिलीवरी हो जाएगी, वो भी 16 साल की उम्र में? इतनी कम उम्र उसकी है, 16 साल में बच्चा तुम पैदा कर रही हो, बोलो नॉर्मल डिलीवरी हो जाएगा? नॉर्मल होगा कुछ नहीं होगा, ऑपरेशन से होगा। अरे डॉक्टर साहब। अब जा रहे हैं, ऑपरेशन करते हैं, देखते हैं, उसके बाद बताते हैं क्या। अरे डॉक्टर साहब, एक तो बच्चा कमजोर, लड़की कमजोर, हम का बताई, रुपयो पैसा से बहुत कमजोर है, हर चीज से कमजोर ही परत है, बड़ा मुश्किल होइ गया। दुलहिनिया, कौनो टेंशन ना, इतना उम्र हमरे, इतना लड़किया होइ गयन, कबहूँ कुछ ना भय। ए अम्मा, हमरे डर लागत है, कहीं कुछ होइ न जाए। का होइ जाए, इतना इतना लड़किया पैदा कइ दे रहे, 15 साल की उम्र हमार शादी बियाह भा रहा है। चला डॉक्टर साहब, कौनो हमें संदेशा ना देहेन, लागत ऑपरेशन सफल होइ गया। डॉक्टर साहब, ऑपरेशन अच्छे से होइ गया ना? ऑपरेशन हम कर रहे थे, हाँ। लेकिन थोड़ा दिक्कत हो गया। क्या डॉक्टर साहब? आपकी बहू न तो तन से विकसित थी, न तो मन से विकसित थी। वो 16 साल की उसकी उम्र थी, उसके शरीर में ब्लड भी कम था। हम ऑपरेशन कर रहे थे, जिसकी वजह से ब्लड ज्यादा बह गया, उसकी डेथ हो गई, मतलब वो मर गई। वो भी मर गई, उसका बच्चा भी मर गया। अरे डॉक्टर साहब, ई कौन संदेशा देत हया? जब तोहरे बस के ना रहा, तो हमें जवाब दे दिया होता, हम कतौ अंतई लग गई होई, हमार जच्चा बच्चा खत्म होइ गया, हम थोड़ी ना छोड़ा। दिमाग मत खराब करो। तुम्हारी जो बहू है, उसकी उम्र कम थी, 16 साल थी, इसलिए दिक्कत हुआ है। हमारे ऊपर आरोप मत लगाओ। काहे ना आरोप लगाई? तोहरे बस के ना रहा, तू जोरते जवाब दे होता, हम दिमाग मत खराब करो, अभी चार पुलिस बुलाएंगे और तुमको ऊपर से ठुकवाएंगे। मेरा मूड मत खराब करो, अभी पुलिस बुला देंगे अगर नौटंकी ढेर करोगी ना। हम बुलाई पुलिस, तोहर हम डॉक्टरी उठवाई देबै। हाँ, बुलाओ, बुलाओ, बुलाओ पुलिस, बुलाओ। उसके बाद हम बताते हैं कि 16 साल में तुमने उसको माँ बनाने की कोशिश की। माँ बनाने की कोशिश किए, जब तोहरे नाय बस का है, तू हमें कह दे होता, हमरे बस का नाय बाटे, हम लोग चली गई होइत। अच्छा, चलो, हाँ, पैसा कमाए के इधर से दिमाग मत खराब करो, लाश निकालो, पोस्टमार्टम लेके जाओ, करवाओ। हम पहले सिग्नेचर ले लिए हैं, चाहे मरे या जिए, उससे कोई मतलब नहीं। अब तुम कुछ मेरा नहीं कर पाओगी। जाओ हटो और चलो लाश इधर से निकलवाओ। अरे बाप रे बाप, अब डॉक्टरी में आग लाग गई, हम ऐसा ना समझे रहे। हे, वो देखा, हमार सब जमाना रहा, लड़के कुल होइ जात रहे, हम कहत रहे, अम्मा इतना कमजोर है, उन्हें हुआँ जिन लेके जा। तब का करी, तू पैदा कर दे हो, तू न लेके आई त। तो दूसरी डॉक्टरी लेके आत रहा नहीं। का हम समझत रहे का यही डॉक्टरिया में ऐसन होइ जाए? चला बूढ़ा, न कुछ खियाओ न पियाओ, अच्छे से जैसे डॉक्टरनिया बताए लो, ऐसे खिया पियाए हो तो काहे के ऐसन का भाव होत? चला अब रोवा गावा जिन, यहाँ ढंग जिन बनावा। हाँ, हाँ, तू तो खुद हमार माई भई हो। अरे मोरे माई, कमई उमरवा में धना देख के अपने बहिनी के बियाहवा कइ देहे। हमार बहिनी होइ गइन भगवान के प्यारे। ए कंचन माई, कहाँ तक सुनात, का भा, कैसन रोवत हऊ? अरे हमार बिटिया जिंदगी जनम के चली गई। मतलब हम समझे ना, का भा? मरी गई भैया, मरी गई। का बा, कीड़ा उड़ा काट लेस का? पेटवा में लड़किया रहा, खून कमी रही, मर गई बहिनी, हमार जनम नाई दे पाए। जब बियाह करत रहू तबे मने करे रहे, देखा भाई वो नादान बा, पढ़ाई लिखे के ओकर समय बा, पढ़ाई लिखे दे, बियाह शादी जिन करा। तब तो कहू, हे नरेंद्रा हे, देख यहाँ से हट के चला जो। हमरे बिटिया के अच्छा घर दुआर मिलत बा ना, तोके जलन होत बा। ले, भोगा अब। हमहू कुल पता रहा कि लड़किन के अगर बियाह कम उमर में कई देबू, न तन से विकसित रही, न मन से विकसित रही, दिक्कत होइन जाए। अरे भैया, हम तो सोचत रहे घर दुआरवा बढ़िया बाटे, हमार बिट्टी जाए रानी बने। उमरिया के ध्यान दू, घरे दुआरवा से कुछ ना होत। अब तो तोहार घरो दुआरवा छूटा हो, बिटियवो छूट गयो, समझ में आए? अब तो मन कहत खाए के जहरवा दे दे अपना परनवा। जहरवा खाए के परनवा दे देबू, तबो बिटिया वापस न आए। खाली हमार आज बतिया मान ले होतू ना, अरे लंबाई बैठा भैया। मास्टर केतना कहत रहेन कि तोहार बिटिया आईएएस या पीसीएस बने, ओके पढ़ावा खूब लिखावा, तब तो पढ़ाई लिखे ओके ना दू, झाड़ू पोछा बर्तन करवावे के मन रहा, काहे पढ़ौतू लिखौतू? अरे मजा ले आई बाटा कि हमका समझावे हमार बहिनी। सही बतावा, लाश तोहरी यहाँ आए देखावे भी, ओहरे से फूक ताप देन। केहू के लाश नैहरे नाई आई, हमरे बहिनी कैसे आए? नैहरे डोली जाते ससुरे से अरथी, कहा तोहर दिमगवा बाटे। आई, आई, चला, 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 तब देखियो बिटिया के लास्ट दा बिदाइये दे दे, चला। अरे चला, हम लिया चलत हई, बेटवा ओटवा तोहार है ना। आई, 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 आई।